कि घरा में का होत है। थोड़ी घरा में से बहरवा निकरा, तब तुहैं आज हम बताइला। का घरा में से बहरवा निकल के आइ गनी तो का बतावा? अब बतइबो करबू कि हमही के खाली तकबू? का भयल हो बड़की जीजी, का भयल? ले आ भतार काटो, तोहरे बड़का मिरहली आइ गइलू तुहू, ले आया। अब तो नेह दुल्हन को कमाओ रहल है। जब ई बात भइल रहल है तब तू ललको खाली रहलू है। हऊ जन मंगरू पतोहिया के बतिया भइल रहली हवे। उ के जाके मंगरू के पतोहिया से कहले हवे कि जौन ना मोटको जिज्जी, मोटको जिज्जी बतियावत रहनी, मोटको जिज्जी तू यहाँ को कहनी। तोहरे दुनो जन के अलावा हम केहू से कहले ना रहनी कौनो बात, तोहरे लोगन खाली जानत ही रहलू। बताओ कैसे जननी आखिर ई बात? अरे मंगरू पतोहिया के नैहरे खाली हमही रहनी है, मंगरू पतोही के कुल खेला लीला, कुल कहानी हमही जानत रहनी है। अब तोन्हनेन के आपन समझ के कहनी, तोन्हने जाए के कह अइला उनसे। बतावा तोन्हनेन के ऐसा चाही करे? ललकी तै कहली कि दखिनहिया तै कहली? पता है आज जवन कहले होई आज ओकर झोंटवे पकड़ के उखरबो पहिले मैं। ई भैंसिया वाला हाथ जवने के ऊपर पड़ जाई आज पिचुक उचुक जाई। आय हो मोर बड़की जीजी हो बड़की जीजी, तू अब मोके ऐसे कहबू हो बड़की जीजी? मैं ना कुछ कहनो हो मोर बड़की जीजी हो। अरे मोर बड़की जीजी, महू ना कहनो हो बड़की जीजी। तोहार लोगन के भतार काटो लले, ऐसे बतैबू ना तू। अब चला भाई हम फूरी फूरा कराई तबे पता चली कवन कहले है। हम तो आपन साफ साफ कहि के निकल जाब, हम तो ना कुछ जानित, हम तो ना कुछ कहले हई। हम तो सीधा सीधा कह देब, ललकी भतार काटी वही एक ठी लवंडा पटौले, वही से कुल पोल पट्टी लइके कहत रहलू, हम ना जानित कुछ। ओह हो मोर बड़की जीजी, अब ऐसे तू मोके कहबू हो झूठे झूठे? आय हो मोर बड़की जीजी, ऐसन नहीं करे हो मोर बड़की जीजी। त काहे न बतौती रे कुलिन कवन कहले जाए के में से? तोन्हनेन के हम आपन समझ के कुल दुख सुख बतियाइला, तोन्हने जाए के पूरा गाँव भर में हुल्लर करे ले अनकर वनकर। बड़की जीजी यह गौकानी वह गौकानी फलौने पतोहिया के कहानी है। अब तोन्हे मोर ऐसे बेइज्जत करवइबा, हाँ? तोन्हे मोर सहेली है कि दुश्मन है? दुश्मन रे दुश्मन है या। ऐसे न बोलो हो मोर बड़की जीजी, तोहरे बगैर तो हमार कुल सून सून लगल। जब तक बड़की जीजी से ना मिली तो तब तक तो हमें चैन ना मिलत। तोहार तनकी आवाजिया सुननी हतिया भागल अइनी है, तौन तू हमें अग बोलती हो, बतावा। हाँ, हमार बड़की जीजी, हमहू ना कहले हूँ। भतार काटो ललई, रोना पीटना बंद कराऊ, हम ना जानित। हे बड़की जीजी, चल जा मोरे घरा से, अब मोरे अम्मा अइहैं, मोके जिए ना दिहैं। कहीं अइहैं कुल घरा रही के करई ले, ई जो नहीं अनकर वनकर चाई चुगलाई बतियावे ले, मोके निकार दिहैं घरा से। मैं कहाँ जाबो हो मोर बड़की जीजी हो? लगत है जब बड़की जीजी हमने बतियावत रहनी है तब न हमने के बगलिया से जौन पुरहिया जाती रहली है, लगत है उहे सुन के भतार काटी जाए कहली हुई। हाँ हो हमार बड़की जीजी, हमने ना ऐसे करब हो बड़की जीजी। उहे जवन पुरहिया कहले होई हमार बड़की जीजी कि यह तीनों सहेलिन में केतना पटरी रहाइले, इन्हनेन के कैसे अलग कई देई। हाँ हो हमार बड़की जीजी, जौन पुरहिया कुछ ना कुछ सोचते रहाइले हो हमार बड़की जीजी अलग करे खातिर। सही में रे तन्हे कुछ ना कहली है या? हाँ हो हमार बड़की जीजी। बतावा बड़की जीजी हमार, इतने दिन से हमने साथे रहत रहनी, केहू के बतियौनी जाए के कुछ? केहू के घरे हमने जाए के इधर उधर ना करीला हो हमार बड़की जीजी। सही में रे ललकी दखिनहिया, आज मैं जननुन हूँ का कहा ने कुली बेस्ट फ्रेंड वरेंड कान का। तोन्हने उहे मोर है, अरे रियल वाला तोन्हने मोर उहे है या। मैं तो खाली वैसे मजाक करत रहनो, तोन्हने को ऐसे टेस्ट लेत रहनो, टेस्ट। आय हो मोर बड़की जीजी, अरे मोर बड़की जीजी हो, अब तू ललका दखिनहो पे शक होवे लगल। काहे से जब तोन्हने से जब तक चाय चुगलाई ना बतियाई लेला यानी कि उनके घर का न, तब तक हमरे खाना ना पचत। कहीं इनके घर का, कहीं उनके घर का, एक एक नई न्यूज तोन्हने के लगे पहुँचौते रहीला। ई जाना बहुत जरूरी हवे न, तोन्हने केहू से कहबा नाय। नहीं तो रोज रोज बैठू का होला, जाए के तोन्हने केहू के घरे कही देबा, तब तो बड़ी बेइज्जती होई हमार मोटको के। ठीक है ललको दखिना, तब हम अपने घरे चलत बाटी, बादे मिलब। देखली ललकी बड़की जिज्जी के, देखली? हाँ हो दखिना हो, जखनी मन करत रहल ना भैंसिया के ना पीट उटी दिए। भैंसिया का करे, ओके दिन भर सतियार रहले ना, खाली एनकर वनकर करे के कहे दा बस। हाँ रे ललकी, मन करत रहल ना वनकर पकड़ के झटवे ना यहीं धई दे। अब फुरा ललकी, जब भी कौनो के घर का कुछ बतियाइए चलल जाई, हमने कही देवल जाई, एनकर न तब पता चली। तब मोटो गब्दाओ के ना कुली निकरी जाई, वही लगे उनका चरबी वरबी जवन इतनी बस चरबी आनी है नी। ललकी दखिनहिया के सुहेल पवले है नी, आई लानी नी आजमावे ललकी दखिनहिया के। मोटकी की नाई हमने सख्तियार रही ला, जैसे इनके उनके घरे जाए के बतियाइबे। हमने इनके अपने घर से काम धंधा से छुट्टी है ना मिलत, जाब इनके उनके घरे बतियावे। हाँ दोस्तों, अपने काम धंधा में व्यस्त रहिए, मस्त रहिए, स्वस्थ रहिए। हमारे चैनल को दोस्तों सब्सक्राइब कर देना और बेल आइकन को दबाना ना भूलना। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर, को सब्सक्राइब जरूर से जरूर कर देना।